सार का नहीं कौने खेत लइ लेहे हैं, जान दूबे दूब भरी है, और सार जान तो रोगिया है, एक उहो न दे कि घास क दवाई मार दे यार, का बताई, एक पेड़ी नहीं चढ़ी बा, का मोटाए, यारी का दिक्कत होई। अरे यार, तोका भाड़ा पे लाए, पहले करा तू यार, हम तो करते ही यार, बरबरा अपना तोका काम कैसे होई? देखा तो ये भाई दे। धरा फरुआ हो पाए, करत रहा काम यार फटाफट। ठीक है यार। अरे हम तो आई है, अलुइया देखे चला आए हो। ई खोदत हा कि पेड़ी चढ़ावत हा? दुई दुई चार आँख, दुई ठी आँखी हियाँ है, दुई ठी मूड़े पे लेहे बाटा, देखात ना, पेड़ी करे आए हैं, केवल भगावा हियाँ से, विचार करे अरे यार, सब अबहीं आलू के सीजन है, और तू अबहीं पेड़ी चढ़ावत हा। सुन ले चाहिए। हाँ? पेड़ी चढ़ावत हा, एका बेचे के समय तो अब आया है। कैसे करत हा खेती? जब बेचिन डाव तो खाब काव? अरे यार, हमें अबे तू पेड़ी चढ़ावत हा, हम तो जानते ही खनत हा तू। हाँ? कहे दिन रंग जिन लगवाया। हियाँ तो ऐसन सुबेरे से परेशान है, देखत अबे इतने चढ़ा कि मनई करे ही। एका बढ़वे के है, त एकरे निचवा पेड़वा के 1-1 किलो यूरिया धइ द्या। हाँ, हाँ। रुक जाए। जल्दी से ही बाढ़े। अच्छा, बाढ़ गए। और रुका का? रुका रे, बतावत है हम लइके आवत है इनको। जानता है? अब बहुत सही से एका कहे कि जल्दी करबे, जल्दी कमाई होए। हाँ। तू सब सोचते नहीं ना, तू तो आलसी आदमी वैसे लागत है। धरा जल्दी। हाँ? हमका तो आलसी आदमी वैसे अरे लागत। इनके कहे धइ देबा सुलुक जाए पेड़वा परे कुछ ना। अरे नहीं यार। दाई का के बताओ, बताओ, इतनी बड़ी बड़ी आलू परे। कहाँ? यही पेड़वा के निचवा 1-1 किलो यूरिया धरा। अरे यार, 1-1 किलो धरा तो रह गया है। कतो न जाए यार, अलुइये जितने यूरिया रखे रहबे, उतने बड़ी बड़ी तो अलुइये होए। ए, है पच्चीदार है, सदरी सोचे टाइम के आलू तगड़ी ना होए। हमहू तुहू कम समझदार है। भौजी बोलावत है। ए भौजी, अब देखा तो ये अलुइया जे काव कहत है। अरे यार, हम तो ये आपे समझ के आ रहे कहे, और का हमका रहा दे यार, रहा दे तनी। भौजी, हमें समझ ले यार, तो बातों समझे के चाहिए। अरे, हम तो आपे समझ के तोहका बतावत रहे, हमका ए, कहत है पेड़वा पे 1-1 किलो यूरिया धइ चढ़ावा तो इतनी बड़ी बड़ी परे। कहाँ जानी के जान परत हो। तब? कैसी पूछी यार, तू सही बतावत है, झूठ है? अरे यार, ई हम कई के रिसर्च कई के तो आए ही, तब बतावत है। तोरे क्या परी रही है? तब का, एक एक आलू 5-5 किलो का है, पगला ना है का? 5-5 किलो का है? तो हाँ हो। चुराई जाए हो। ओका काट के चुरवा जाए। ढेर बड़ी है भाई, काट न पावा जाए। हाँ, वो बहुत पोपलाही हो जात है। देखा भाई, हमारा काम रहा तो ओका समझावे का। बोले रहे ना, तो ओका मारे दौड़े रहे ना। पड़ोसी इनका भगावा। इनका भगाई का हो यार, जानता है, जइहे ना। लबलबा, हाँ, हाँ, ये लबलबा, हाँ। इनके बेटवा मदिन उनका लौटाई मारत रहा। पड़ोसे के मामला है, यही बरे आज बताए और हमका का जरूरत है, जौन इच्छा हो तौन करा तू। अच्छा, तू सबके बतावत है? ये साहे गाँव से हम दुख देख नाहीं पाई। बदले मारा जात रहा यार, इनके भगा पहले। समझा? जा तू भगा। और जा जिन दे इनका यार, इनका पकड़ लीजिए। अगर खेत, अगर सुना पहले, तोरे कहे चलत ही, एहमे एक एक डोड़ो में 15-15 कुंटल आलू पड़त है। और बिल्कुल, 15 तो 50 कुंटल अब की भाई है। और ना होए तो का देगा? और ना होए तो खेत तोहरे नाम पे देगा, और का होए? खेत हमरे नाव कह दे, खेत हमरे बाबू के नाव है। अरे यार, तो पेड़ ओड़ तो हाँ है ये, और का हम भाई और का दे देबे मैं? पेड़वा हमारा हो गया, अलुइया, अरे पेड़वा बिना ना बोए ही यार, अलुइया बिना बोए ही। तो अलुइया अब बदलियन के देखा, विचार करते हैं कि उनके जाए अलुइया जरवा दी। ऐसा है बाबा, तोहरे सबके, तोका सबके कहा बताओ ठीक ना है ना। ऐसा है, ये कहन पाप पड़ोसी खाए। उहे हाल है तो जा भैया, बहुत नीक से जिन बतावा। अरे, अब हम ना बताओ भाई, अब हम तो चले। किलो यूरिया धरवावा ऐसा है। तो ई बतावा, सही राय देत है यार कि हमका अरे यार, हम करे यही तो ही बरे बता देत ही और हमारा का हमें मिले? हमका का मिले, हमें बतावा। अरे, मान ला कभो चुराए रहबे, अलुइया आए जाबे, कचालू बनाए रहबे, तुहूँ के थोड़िया दे अरे यार, भैया, हमरे इतनी समय ना है, लेकर जाना चला। ई तो हम समय लगाए जेंगारवा दे दे तो बकरिया खाई ले। हाँ, हाँ, अब तो हम जानत ही। ये जौन मनई है, जंगेला कहिए कि हम एकर बेच दे ही, पहले आलू बाद में बेच सुलगाई देता है पेड़वा कचर कचर आया है। के कहा है तनी के हम अरे यार, तू काहे बदनाम करत है यार? ई बतावा। कहीं पकड़त ना डराई के। धरती मिली है, एहमे उपजावा, बेचा, कमा। तो हम जंगलवा बेच के का कोनो गलत करी थे यार? ए साहब भैया, हमारा इहे काम है, हम तोका समझाए दीन। अगर तोका विश्वास ना होए तो कोनो बात नहीं ले, बाद में इहे पछतावे कि यार सही बताए रहन बहादुर, कि 5-5 किलो का आलू करे। अब धोखा होइए, बाद में कष्ट हो आज तक कौनो बाजार में हम 5 किलो क आलू देखे ना है ना, हमका विश्वास कम है, चल चला हो। ये हाइब्रिडवा आया यार, दिमाग देत है। और का, हाइब्रिडवा दिमाग देत है। जय श्री राम। तीन जोड़ा करवा दे। एक, दो, तीन। अब भाई बतावा, अलुइया में पेड़ी चढ़ावत रहे। हाँ। ये कहा तहाँ 1-1 किलो खाद मारा एक एक पेड़े पे, हाँ। तो जानत हवा 5-5 किलो परे। हाँ। तो सही बतावत है कि ये आग लगावत है? जानकार होइहैं ज्यादा, हम का बताई। अरे एक अबे तो मान ले इनके नई उमरिया, हम कहे रुक जा के बुजुर्ग से पुरनिया से पूछ लेई। अच्छा, ई बतावा, खाद मारत है कि नहीं मारते है? अरे तो खाद थोर थोर मार जात थोर तो मारत है, कितनी बड़ी बड़ी पावत है। इतनी बड़ी बड़ी? तो अगर ढेर ढेर मरबे तो बड़ी बड़ी और हो गया। आज नहीं है। ये सही कहत है भैया कि हमार जान ला नाश करे आए हैं, ये बताया जा बस हमार बच गया नहीं जान ला, जेकरे लाग गए न दवारे यही नहीं। अरे भाई हमार काम है, हम तोहका बताए दिन सच्चाई, बाकी करा चाहे जिन करा। उनके कहा करा जिन। हाँ, अब तो हाँ। लखत हाँ, तोहार खेती जाए। हमार खेती जाए। हाँ। तोहार नुकसान हो। हाँ। ए भैया, तोहार पड़ोसी यही इनका भैया वहीं की, इनका यहीं भैया। ऐसा है पड़ोसी यही है। ऐसा है, हम चलते ही भाई, भगावा उगावा जिन। हम तो जानत रहे ना कि जेका मुफ्त सलाह दे, वैसे करत है। ए, तू सलाह दे आया है कि एका नाश करवावे आया है? अरे यार, हम और सलाह दे तो पैसा ली तो मुफ्त सलाह हाँ, तो मुफ्त सलाह देता है, जना हमार निकुल गया। हाँ। अरे तबे तो पड़ोसी। ठीक है भैया। पैसा इनके ये फरुआ के आई छे, वो तन में से। ये भाग गया था ये। अब देखा जिन पर रखे चला है हमरे। तोहार निगाह गलत यहाँ बोला जिन कह दी। ठीक है भैया। हमारी का एक लाठी। फरुआ देख ले का। एक लाठी हम हमारी का। दिखाया जिन। हम तो जात ही, लेकिन बाद में पछताबे। तू ना जाबे तो हम पछताबे, तू चला जाबे हम सही रहबे। तब ठीक है भैया, जा तू जल्दी जा। हाँ, नजर लगा पहले। नजर लगा है। ए भैया, एक भाई झाड़ दे। हाँ। अच्छा ठीक है, लो भाई झाड़ दे। ले, लगा देते हैं यार, पाती में। 100-100 ग्राम डाल के, 50 ग्राम का आलू ले आओ। ले आओ। ले भैया, मटिया झाड़ दे, नहीं जौन नजर लगाए है, हमें होय न पाए कुछ। हाँ, तू के झाड़ देबे, वो मटिया हाँ, झाड़ दे, झाड़ दे। अच्छा, अच्छा, ऐसे छोरा रही, हाथ गोड़ मसिया जगह, नागिन जाए, नाग जो। ये तो बहुत महावीर जाए, फटकारा, वो गिरा, जो जन पहचारी, जे आवे अमरीक ताई, चोर चोरी, चोर चोरी, भूत पिशाच, बीग बाग, बांध जाए तोरे बजर के वाला, ना बांध जाए, जो तो कलर। दुहाई नार सिंह की, हाँ। दुहाई नार सिंह की, दुहाई नार सिंह की। अच्छा, चप्पल खेतवा में डाल दी। खेतवा में डाला नहीं, तो कुछ होबे नहीं करे। खेतवा में। होई गया, झाड़ दीन। झाड़ दे, हाँ। हाँ, पक्का। अब चला जा, हियाँ कह दीन। हियाँ तक तो होइन गया है यार, अब ये बाकी रह गया है। ए, हियाँ लौंडे, अब तू उ वाली लाइन पकड़ा पहले। कौन वाली? अरे, एका चढ़ाउबे यार, कि जान तो अबे हमका मैच बदे ही खेले के देर होत गया है। बताई। रुक जा यार। ए भौजी, कहत ही, एका अपन बेटवा लैला चढ़वावत रहा, हम जाई तनी जान थोड़ा लौटा आई। कहाँ से? अरे, वही में समीन बोलाए हैं मैच खेले। हाँ, जा मैच खेले जा। अब वही आया टाठी खाए ले, अब आलू कचालू कम नीक लागत ना। हम आऊ ना भौजी, नीक लागत, भाई खियाए तो हुआ, हम जात ही अब। हाँ, जा भौजी, गाड़ू में के खा बरे तेजे यार, तारे बरे नाही।